बड़की जिज्जी, पुरबहा खेतवा में बड़ी घास है कि बड़ी घास है। देखत हो, पुरबहा कहियो सास नाई लिहिन। वस होत हमें जरूर बतौतीन। मान ली तो तुहे और दखिनहा से नाई बतौतीन, तो हमसे जरूर बतौतीन। लेकिन वनके खेत में रहा तो नाई बताइन। पुरबहिया के ना बड़ी धसक रहत है, बड़ी धसक है। अरे तोहरे सब हमरे साथे रहत हो ना, ई नाते नाई बताइसी। हो वनके लथेरू के मेहरारू, घुरचाहे के मेहरारू, घुरपटे के मेहरारू, छपटियान के अम्मा, गइन सब जनी तीन तीन बोझ काटे हिन, लेकिन हमरे जलन से नाई तुहे बताए होइहैं पुरबहा। ठीक है जिज्जी, रह रह रखिए सब कुछ देखिहा। गन्ना छिल जाई और जहाँ हरियर गन्ना मिली बताइब नाई। हाँ, रोज हमसे दुपहरिया माई कहिए, "अरे ललका बताओ कहाँ हरियर गन्ना छिले जाए खाए, चला जाए। बताओ ललका घास कहाँ काटे चला जाए।" ठेंगा नाई बताए वनहू खाना। हमहू बहुत ऐड़ी हई। ललका जिज्जी वन यही लायक होतिन तो काहे नाई है? गुस्सा लागत है ऐसन बात करत हूँ तो। तनिक घरे में तू सुलझ जात हो। बस तुमसे खाली मीठ मीठ के बोल भर दिए तो तू कुल चीज बताए फिट हो जाबू। ऐसे कहत रहे कि उनके गन्ना में जौन घसिया छिले जात रहे हो। केहू को नहीं बताई, केहू को नहीं बताई। बोल लो देखो दूसरे दिन गाँव भर के मेहरारू बटोर के लेके गई हो। हम कहन देखियो, बड़की जिज्जी से पूछो, बड़की जिज्जी जानी नाई, ऐसा से बात रहा। भतरा काटिन कुल बड़ी होशियार हिन मंगिया खाउन। आ यहाँ लगे बैठी हैं, आ कुल तारीफ कई दी है कुल कि अरे ललका तू बहुत नीक, बहुत शुद्ध आत्मा तोहार है, बहुत सुंदर ही, चिक्कन ही हो। तब जिज्जी तू ही बताओ, केहू तारीफ कई दी तो इंसान पिघल तो जाबे करी। तब वही हम बताए देत रहे, लेकिन अब हम नाई बताइब जिज्जी। बड़की जिज्जी विश्वास करो, एक दे और हमरे बतिया, अब हम केहू से नाई बताइब। ललका, एक बात तू जान लियो, तोहरे बतिया पे एक दे हम विश्वासो कैली, लेकिन तोहरे आदत पे ना विश्वास करे लायक है, जानियो। ऐसे तू गए रही परसाल करिए काका खेत में घास काटे, और काकर तूर तुरुई घासी बोझ हम लुकवाए रही तू, जानियो। और जब कहूँ जान जाता तो वही में हमरहू सबके बेइज्जती रहत। हाँ, तो ही नाते तुम्हें कहूँ ले जाए लायक नाई रहत है। तू का पाव कान मोच घसोट के धई लियो। हरिया जिज्जी, के नाई तूरत रहा? इतना काकर फरा रहा, डल्ला भर कम से कम फरा रहा होई ककरिया। पूरे गाँव के मनई खाए का घाने है जिज्जी। अरे बहुत जने घरे के सब्जी बने तूर तूर लेके जात रहे, इतना ज्यादा फरा रहा। और करिया के बेटउआ गए ककरिया खुद खुद मुन दिहिस। आ जिज्जी ककरिया फूट फूट के भर रहा, इतना मीठ लागे कि अब तुमसे का कही हमार जिज्जी। आ दुई काकर दिया रही ने बिना चुप्पे से करिया। तब लेके आए रहन, खाए रहन, बहुत मीठ रहा हमार जिज्जी कि अब तुमसे का बताई, इतना मीठ रहा। पर हमें उमेर के काकर नाई नीक लागत है। हम धसरान काकर पाइत तो खाइत है खूब बढ़ियन से, बहुत नीक लागत है हमरे। अपने अम्मा अम्मा के यहाँ चली जाइत है बड़की जिज्जी, तो अभी वहाँ काकर बोई जात है। और यहाँ शायद सबके गन्ना में काकर होई, सबके गन्ना में। आल टोटल सबके। आ जौन धसरान धसरान हुए कि का कही, ऐसा ककरिया फूट फूट गए हुए, जानू जिज्जी। और राब लावत है ना, आ दोपहरिया में ऊ खवाई होत है, ऊ खवाई होत है कि अब तुमसे का कही जिज्जी। आ हमें तो भटकुला बहुत नीक लागत है, हम भटकुला बहुत खाई था। चली जाए तो खेते अपने अम्मा अम्मा की है, हमरे अहू अम्मा के यहाँ बलुहा माटी होती है। और इतना काकर होता, खीरा, काकर, तरबुज्जा, खरबुज्जा, ककरी, बहुत कुल चीज हुअत है। और सब्जी उब्जी खेत बहुत हुअत है। अपने अम्मा यहाँ जब हम जाई था तो बहुत भटकुल तूर तूर खाई था। तो हमरे अम्मा अम्मा का कहलिन कि ऐसे तू भटकुला खा दे तबे तू भटकुला खातिर नहीं भयू। भाई हमार चिढ़ावा था तो मारी तो बहाए बहाए डंडा ओका। अरे बड़की जिज्जी, अब जैसे लइके घसिया गाँव में पहुँचबू ना, ऐसा सिवानी में घास नाई है, यार पानी भर गया, और हर ऊ घास की कटाई, ऊ घास की कटाई। ये हमार जिज्जी एक एक घरे ना चार चार पाँच पाँच बोझ एक एक खुटाई धरा रहा था। हाँ, इतना घास। और हमरे तो हमार जिज्जी कही था, बिना भूसा मेराए खियाइत नाई है हम घास अपने भैंसी के। और हमरे बूढ़ा अपने भैंसिया के निराल घसिए खियावत ही ना। हाँ बहिनी दादा, अब सबके घास होई के खत्म। हमरे सब लेके चली थे ना, अब्बा देखे वाले घपर घपर तकी हैं कि कहाँ से लेके आए घसिया, कहाँ से लेके आए। अब्बा देखो बगिया में जैसे पहुँचा जाए, तैसे सबके खरमंडल मच जाए, खरमंडल। कि दादा कहाँ ये ताड़े रहिन। अरे मंदिर में सोहेला पंडा पुजारी, अरे मंदिर में सोहेला पंडा पुजारी, सोहे केवाड़ी दुआरी पे। अरे मर्दा मनैया सीमा पे सोवे, मौगा मर्द ससुरारी में। मर्दा मनैया सीमा पे सोवे, मौगा मर्द ससुरारी में। आय, ई तो लागत कलुआ हो गावत है। कहाँ ई टहरे घूमे गए रहा? तोरा सबके गति नहाए के टहरे ना गए घास के बहाना कि थोड़े थोड़े घास लेके चली आई। सब लिया हम गरुआई था अपने बाप के घास के बोझा ली है। अरे हो पिछवा ताको जीजी, पिछवा कलुआ के। हाय रे मोरे मैया, हाय रे दादा। ए दहिजरा के पूत, कहाँ रहा रे, इतना कुल्ले घसिया काटे है ते? हमरे पचन तो 2 घंटा काटत काटत मरि गए। अरे दखिनहा, अब तुहे घास काटे कौन जरूरत है? देखा तू कल्लू के, जौन हचाका बोझ लिया है। अरे नाही ललका काकी, गलतफहमी में ना रहो। ई फुलगनवा काटे ही, गहुरात रही तो कहे चलो लिहो चलो। हम कहे लाओ लिहो चले, धरा देब ओकरे घरा। देखा तू बड़की जिज्जी, देखा थियो? एन्ने दहिजरू के पूत की तो लीले हम ना दीता साला भर। खियाई हम, ठुसाई हम, काम दूसरे करे करे ठऊ। हम जो कहे होइत कि चल कलुआ घास ढवाला, त मिर्गियाए लगता। नाहीं जाता, इनके घाम लागत। और देखो फुलगेना कत्ता बड़ा घासी बोझा लेके जात है करे ठवा। वो दंदन दंदन जात गहुरात है। बेचारी फुलगेना, ओकर छोट छोट हाथ गोड़, अतना कुल्ले काम करत ही, इतना बड़ा बोझा लिए थकी जात रही। त हम कहन ला हम मदद कइ दी। आ तोहरे सब तो बड़ी बड़ी ही, एक मुठा घास लिए ही। नहीं, नहीं, जाओ तू फुलगेना काम करो। गहुरात रहे तू गए ओकर मदद करे, जाओ अब एक मदद करो तू, जाओ करे ठऊ जा। और नहीं घरे जाए खायो, घरे देखाए ना पड़े हमरे नजर के सामने। जौन तोहरे बिना सब्जी के नाई सरकाला, हरी सब्जी चाही, आलू ये नाई खाए सकते हैं, हमें हरी सब्जी चाही खाए, हरी सब्जी। आयो तसला भर दिया, अब लीलो, ठुस्यो। अब जब मम्मी कह दिया ना तो गुस्सा आ जाबू। जितना हमने फुलगेना मोहाती ना, उतना तू हमें मोहाती हो तू नाई। कल ये करैला के सब्जी रोटी बनाई के टिफिन में लुकवा के लाए हमें दी सी फुलगेना। जाने खाए हम बहुत बढ़िया लागा। अब तू जौन दे तू खाना ना लीला ढकेला ठूसल मारल कूचल कुल कई ढारत हूँ हमार। असलनिया कहली 15 रोटी खात, 17 रोटी खात है। या कुल करबू नौटंकी। नहीं ना देखो दखिनहा, खाना पानी दिहल करो भाई। लड़का के संगरी यह में न किया करो। नहीं कहूँ चार मने में जो कही दिस ना, तो यह कहिए सब जने की हो देखो दादा, लड़का खाना में नहीं दिए थे। लड़का आनते जाए खात है। तो ऐसा ना करो।